हमरे जजमान किहाँ लड़का भा है, चली देखी यार, का करे का है, का नहीं करे का है, कुछ पोथी पत्रा उन्हों के देखी, निकासन उकासन कब बनत है, कब नहीं बनत है। चली अब देखी यार, बहुत हर हर महादेव, चलत ही अब गंगा माई देखू। कसो जजमान, आहा हो, अरे निकरा। अरे जजमान, तू हियाँ बैठा है यार, हम तोका घरा पे हेरत है, तो काहे मिलबे करा। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अब हमका पता तो नहीं रही कि आप आवत है, बैठा। का हाल चाल है? सब ठीक है। कहत ही जजमान, सब डिलीवरिया अच्छे से होई गया? सब कुशल मंगल से तो बढ़िया से होई गया ना? सब महाराज आपकी कृपा से जान ला सब ठीक भवा है। लइ गए प्रतापगढ़, वहाँ ऑपरेशन से भा लेकिन ये ठीक है, सब दोनों सही है। बगलिए ऐसे सब हुसुर पुसुर होत रही जौन है, सुने कि जजमान के लड़का भा है, हमहू कहे चली देखी कुछ जौन है, पतरा उतरा देखी उनके का आगे कुछ करे का है जौन है, निकासन उकासन कब बनता है। अच्छा ई बताओ जजमान, ई परसों कै बजे भा गदेलवा? ई महाराज करीबन वह दिन में 2-2:30 बजे के बीच में भा, 2:15 करीब। 2, 2:15 के करीब। हाँ, हाँ। नक्षत्र तो बहुत अच्छा है। खत्म। जजमान, निकासन ई नवे दिन बनत है और बड़ा बढ़िया मुहूर्त में जौन है भा है लड़का। बाय बाय, टाटा। महाराज ऐसा है, बतावत तो सब कुछ सही ना, लेकिन हमरे ऊपर एक समस्या खड़ी हुई कि हम सोचे रहे बेटवा होए, लेकिन होई कि बिटिया। गुड बाय। ऐसे हम निकासन ना करब। अरे जजमान, तू अजुओ यह जमाने में बिटिया बेटवा में यार भेद देखत है, जौन है दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए। ऐसा है महाराज, ये भाई हमारे जौन सोच है आपको बताए दे, बाकी अबे भाई सब कुछ करे के नहीं, अब एक जने बाहर आए हमरे घरे के बड़कऊ जने जौन है, वो भाई जी हैं, तो सोचा विचारा जी, वहीं कुछ करे करावे के नहीं है। अच्छा ठीक है जजमान, फिर अब चलत ही, जैसे होए अब बताया जौन है, चलत ही अब। चला ठीक है, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खूब खुश रहा। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। दिमाग खराब हो जाएगा। मैं अम्मा बहन पे आज हम तो सोचे जौन है कि 1000-2000 का जुगाड़ बन गए, जौन सार रद्दी आदमी मिल गवा जौन है, सारे के ई सार पहली स्कूल जौन है, जब आपन नंबर आए जौन है पेलावे के, तो ससुर के पता नहीं कहाँ से जौन है इनके बिटिया बेटवा ससुर देखत है, आजुओ के जमाना में मर गया ससुर जौन है कि।